ये पिचकारी बढ़िया है, यह बड़का ना पिचकरिया। ए, हियाँ का करत हो? हे बप्पा, हाँ? तेरे दाढ़ी मार लगा, एक ठो पिचकारा लइ देउ। या पड़वखर होइ गया है, इनका पिचकारी लइ दिए। छोटकनी लइ देउ। हाँ। मेरे छोटकनी और बड़कनी, तुम ना पिचकारी खेले लायक हो, यो बंदर घर मुँह बनाओ, तट। अरे हियाँ का ताकत हो? हे बप्पा, तो एक ठो बरिया लइ देउ, बरिया खावे। अब बरिया लइ दिए, चलो हुआँ घरे, यही पाए हम लड़के नाहीं लाइत है। यहाँ बरिया दइ दियो, पकौड़िया दइ दियो, जीव तार पहाड़, तट हुआँ घरे पापड़ वापड़ बना है। न एको पिचकारी लइ दिहिन, और कहा बप्पा एक ठो पिचकारी लइ देउ, तब कहत है, "हे, यही तुम्हें बाजार नाहीं लेके आइस है, बहुत तू पिचकारा लेहो।" और तके कहा, "एक ठो तनी दही के बरिया के लइ देउ, खवाई देउ।" तो बप्पा कहत है, "हैं? बरिया का खइहो? चलो हुआँ गोझिया बनी, गोझिया खाए।" का बताई, हम नाहका बाजार लेके जात है, अब हम आज से बाजार न जाबे। का भवा? अरे जीव जा रहे आए हो और का भा? तो का होली होली ना होई असो? अरे होली कौन मेर होई बताओ? काका हमें बाजार लेके गए। हाँ। और कहा काका हो, हाँ, तो काका तो चुप्पे नांग लिहिन। तो का कहो काका? तो काका कहिन बप्पा के साथे जाओ। तो बप्पा के साथे जब गए तब कहे, "हे बप्पा, तो एक ठो पिचकारी लइ दियो।" अब बहुत जोर डांटिन और कहिन, "पिचकारी, पिचकारा लेहो, अत्ता बड़ा होइ गयो।" तो कौन वही गलत किहे? काहे? अरे तू अत्ता बड़ा हूड़ घस होइ गयो है, बुढ़ान जात हो, पिचकारी खेलियो। अरे हमसे बुढ़वा, बुढ़वा हवा, बांस के पिचकारी बनाए, एक्के बाल्टी हम, एक्के बाजी भर लेत है, मार देत है पारा। ई होय होली, होली में हन बुढ़वा और जवान, ई सब नाहीं देखत है दुकनिया भैया। कहो होई तो मैं शरमाई गए होई। हाँ, दुकनिया कहा रहा तो भैया। शरमाए न जइहें कि अत्ता बुढ़वा हमार होइ गा है, पूत और पिचकारी मांगत है। तो कहे, गैन ठेलवा लाग रहा ना भैया, मेर मेर के बनाए रहा खोंचा। तो अब कहा, "बप्पा, तो एक ठो बरिया खवाई दो।" कहिन, "हे, बरिया खाबो, चलो वहाँ गोझिया बनी।" अब बताओ, जात करे तो बरिया नाहीं खवाई पाइल अब मैं, अब अरे बताओ। रो वो ना, बताओ मनी, होलिया। हाथ जोड़ी से जीव न जा रहा हूँ, चले जाओ एठे से, भागो एठे से, बताई। जब एको पैसा नहीं तब होलिया होई, अरे जाओ। जाई थे। हाँ, एक से एक चलावत है। हाँ, अब हमार होली कस कई होई? अरे का भवा? का भा हो चचई भैया, अब मंगरू आए रहे। होली होली नहीं खेले खाए? अरे तब होली खेले खाए तब कौन मेर होली खेली? एक्कउ दमड़ी जेब में नाई है, वही तो रोइत है। दमड़ी? हाँ, एक्कउ दमड़ी नाई है। बप्पा हमें लइके बाजार गए। हाँ। हम कहा, "बप्पा, एक ठो पिचकारी लइ दो।" कहिन, "हे, जब आवत हो तब बाजार, कहूँ पिचकारी लइ दो, कहूँ का लइ दो।" जात के एक ठो बरिया मांगल, बहुत डांट दीन, नाई दीन भैया। तो भाई अपने करम खातिर रोइत है, और का करी? तो अब का होई? अब का होई, अब ऐसा रोइब गाइब होली होइ जाई। रोवे गावे के नाई है। हाँ। बप्पा अब्बे तोहरे हाँ। पैसा निकारिन ही बैंक के। हाँ? और का? हाय पैसा बा उनके? 10,000 रुपया निकारिन ही। 10,000? हाँ। अरे 10,000? हाँ, अगवा जेबो में धरे हैं। कहाँ है? अरे कहूँ परा होई है, लिहा है, ऐसे ऐसे करत हैं। लगाए और हैं? का? हाँ। तो धीरे से ओका निकाल लो। हाँ। सबके होली होइ जाए। बात तो सही कहो। अब तब बरा का? लेकिन एक बात है भैया, कोई बतायो ना कि लल्लन में आई जा, निकाली। जब वो हमें से हमहू खर्च करत, तब का करे बताई? हाँ, हाँ, हम मंगरे के ना बतायो। आई जा मंगरुआ लोफड़ा है, चलित है, जाओ जल्दी कांड कइके आओ, जल्दी मिलो। हाँ, ठीक है। अरे, ये तो लड़के साले बहुत साजिश कहिन, ये तो हमारा पहले समाज बनवाए दिहिन। अरे, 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 ये साले इतना साल पहिले हमार समाज बनवाए दिहे, अब हम कहाँ लेटे बैठे, अब हम वैसे घूमी थे। और ये साले अब हम जाई थे यही ठिरिया मेहर लेट जावे। और ये साले बड़ा गुस्ताखी किहिन, अब कहाँ बताई हाल, यही में जाई घुस, यही में जाई लेट। देखा जाई। ये तो वहाँ घुसिन नहीं पाई थे हो। हाँ? यहाँ के मोहरवा तनिक तान दिया है, ऐसे कैसे कही। अब देखी तो शायद एमा घुस जाई। अच्छा चलो, उतना ठीक है, और का? हाँ। यह जानो बप्पा लेटा है हो, नसान लेटा है जानो। ए, गई भैंस पानी। बप्पा, ओ बप्पा, बप्पा, बप्पा। हम लायन भैया रंग वंग, और मांगेन पिचकारी खातिर पैसा तो बप्पा नाहीं देहिन। हैं? यह बोतल वाला पिचकारी रहे, बोतलिया में डाल तब मारा फच, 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 फच। अब चली, अब चटई से मिली और मंगरे से मिली। अरे चटई भैया, कहाँ हो? कितना सोएंगे, अब चलें। अरे बहुत सोएंगे तो। अबहीं तो चढ़ा। अरे तो सब उतरि गा। अरे सारा नशा सब उतरि गा, ई पैसवा का होइगा? अरे ई देखो आज सब लता पता खतम होइगा बाप। अरे रे बाप रे बाप, ये सारा नशा सब। अरे पैसवा मार लइगा कौनो रे भैया रे। साला पैक तो मिल गया, लेकिन रंग खेलने वाला कोई नहीं आया। मगरे भैया। अरे क्या हाल है? लल्लन? हाँ। कहाँ रहे हो यार? अरे यार, जाने नहीं। हैप्पी होली। हैप्पी होली। यार, रंगवा तो नाहीं है यार। यार, रंगवा हम यहाँ लेके आए हैं अभी। अरे, तो फारो। और बड़े बड़े, अरे रुको। हाँ। अरे, बड़े बड़े पिचकारी तीन ठो लाए हैं। कहाँ है? अरे, घरे हैं उनका। चेतई भैया जुगाड़ बताए दीन हमें। हाँ। बस भाई जुगाड़ खेल दिया। कौन जुगाड़? कहीं तोरे बप्पा 10,000 निकारिन है। हाँ? बस गएन बा, बप्पा नसान में है। हाँ। बस गएन बा जेबिया में से 10,000 निकारेन। एक काम किहो। हाँ। चेतई नाहीं बतावा है। नाहीं लायो है। सब ठीक है। हाँ। या लेव 400 रुपया, एंजॉय करो बढ़िया और होली मनाओ। चेतई से ना बताओ। ना, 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 लाओ, लाओ। नहीं, वे कहे मैं 1000 रुपया लेव, 400 लेव। हाँ, हाँ। रंगा खुश। अरे, अब या लेव एक पैक के दाम होइगा। ये लेव एक। ये। लाओ, लाओ, फारो लगाओ, गाओ। चेतई से ना बताओ। नहीं, नहीं, नहीं। अल्लाह खेला जाए होली, वाह। ये। ये हाल है। पहले भाई लल्लन लगाए हैं। हाँ, लगाओ, लगाओ। हाँ, अरे, हाँ। इतना ना। हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। आहा। ये देखो भैया। तो एक बात सुनो। हाँ। पापा पी के घर मत जाना। हैं? पापा पी के घर मत जाना। पापा पी के? हाँ, नहीं तो दारू घर से निकाल देती है। हाँ, बात सही है। बात सही है ना? हाँ। हाँ, तो मत जाना। लाओ खेलो, होली है। ना, रुको यार। चेतई मिले नाहीं रहे। अरे चेतई मारो गोली। हाँ। अरे बड़ा बेईमानता है। और उसको देख ली तो 1000-2000 हमसे ठग ली। ये बात तो मजा आएगा। आओ, आओ, बैठो, आओ। बैठो, बैठो। बैठा जा। हाँ, बैठो यार। हाँ, बैठो भाई, ये चलो, अभी गोझिया कहीं खाते हैं। अरे यार, हम गोझिया नहीं खाएंगे, हम बरा खाएंगे, बरा। बरा? हाँ। अरे! कौन आ गया? अरे चेतई भैया। चेतई आ गए। राम राम, अरे, राम राम, राम। हैप्पी होली भैया। रंग लाग है। अरे रंग लाग है। एलर्जी है? अबीर लगा है, अबीर लगा है। अरे यार, तू रुका। अरे। कमवा भरा। अरे कौन सा काम भैया, चेतई भैया? कमवा, कौन काम? लेकिन दे हो भवा काम, तब भाई रंग वंग आवा। अरे का देवी है मगरुआ? हाँ? का के हो बताओ? अरे निकर आ रहा। कुछ नहीं निकल रहा भैया, ये हम उधार लेके आए हैं, 100 रुपया है। उधार लाया है, उधार। हाँ। तो हमार हिस्सवा? अब हम तोहार हिस्सा, अब हम 100 रुपया में कौन हिस्सा लगाए दी? अब तू जाओ, अपन हिस्सा लगाओ, वो अबीर लिए कोई ले जाओ। लगाई दी? अरे जाए दो, आओ यार, आओ, हम तो मनावा जाए, जा। हाँ। कनवा में ना पियला हो। अरे जा, सब चलत है। हाँ। ये हमारे ऊपर हैप्पी होली। होली है, होली है। कितना हंसत पाई थी, अब वहाँ गिर गया पेड़ लगाए कि है फायदा है, देखत हो, मारे पाई थी गंजा परा है। काका, हाँ? उतरिगा का? का हो? उतरिगा? अरे उतर का गा, उतर तो गबे की, एक गड्डी 10,000 के निकलवाए ना, और कोनो निकाल ली। कौनो के निकाल लिहिन, तहार बंस निकाली नहीं। हाँ? और वह मंगरू फुल मजा लिहा है हुआँ। हाँ? और पिया ऐसे ऐसे बौंगियात है। कहाँ है? आई मंदिरिया के पिछवा है। अरे। और देखो, सुन लेव। हाँ। जस तहार बंस रहे, तस बताए दिहन। और सुधारो अपना, हमार नाव ना हो, हम जाइत है। अब बस देखा करो। तो हम जाइत है। हाँ, हाँ, जाओ तू, जाओ। तुम्हारे बप्पो को को हाल हो? अरे ठीक हाल हो बप्पो को। हाँ। हाँ, बप्पो से कुंडी लागो है। लागो? लागो है, तभी तो होली मनाए हो। हाँ, हाँ, हाँ। 10,000 को कुंडी लागो। अरे वाह। और ए लल्लन, हाँ। एक बात और कहना चाहूंगा। हाँ, बोलो भाई। जो तुम्हारे आगे का खेत है, मैं उसे कल्टीवेटर लगा के फ्री में जोत देंगे। ओ, फ्री में? फ्री में जोत देंगे। नहीं, नहीं, हम किराया देंगे। नहीं, पीछे वाला भी जोतेंगे। नहीं, एक बात बता दें। हाँ, बताओ। ये आगे पीछे वाला बात नहीं करना हमसे, समझ गए? अरे, खेत, खेत। हाँ, खेत। हाँ, पीछे वाला। हाँ, वो, हाँ, पिछवाड़े वाला। बोरिंग जो है, उसे बचा देंगे। हाँ, बोरिंग बचा करके जिसमें हमने वो बरसीम बोया है। हाँ, बीचों बीच में है। हाँ, बीचों बीच में है। और चुलबुली काकी को को हाल हो? अरे, वो भैंसिया हमसे चराती होंगी चुलबुली काकी। अच्छा, अच्छा। हम यहाँ पड़े हैं, अब हिम्मत नहीं है कि घर में जाएं, इतना नशा हो गया है। हाँ, नशा। आज बप्पा का हमने कुंडी लगा दिया और पहले वह सोचन रहा यार कि जाबे चुलबुली काकी के रंग वंग लगाए, तब अब कहाँ जाए पइबे? अब हम न जइबे, अब हम जाएंगे तो चुलबुली काकी हमका बहुत मारेगी। हाँ। हाँ, क्योंकि अब हमको नशा चढ़ गया है और बप्पा से नहीं मिलेंगे। नहीं, बप्पा अगर जो मिल गए और भेटा गए तो सारा नशा उतर जाएगा। ला, ला रुपया दे रहे तो हम मार डाला बा। रुपया मंगरुआ लेगा। हाँ। मंगरुआ, मंगरुआ लेगा बप्पा। हाँ? मंगरुआ रुपया। मंगरुआ लेगा, चाहे जो लेगा, हम तुमसे लिया। हाँ? तू 10,000 के गड्डी हमार लेके मने मिटाई दिहो। ला रुपया दे। ए बप्पा, हाँ। 50 के दे दे। 50 के और दे दिया, इनका पता नहीं, ला रुपया का। हाय रे बाप, हम मर गए हो, रोज रोज दादा, ये पर खरऊ इनका जौन है तो यहाँ निकाल नहीं रहा रे बाप रे बाप। ए बप्पा। अरे ये देखो, अब आयो ना बप्पा ना बप्पे मार। हाँ, घरे ना आयो। चटई को बताऊंगा, थोड़ा होश में आ जाए, तब मैं बताऊंगा। चटैया ने ही चुगली खाया है, अब मैं जा रहा हूँ।